वह करती ना रही था, माई फोनवा करती रही था। ये का भय, बतइबो तू? कुछो नहीं। ये काहे तना रिसियान हुआ? का भाई, मेहरारू आईफोन चलावत है, हमहू का आईफोन चाहिए। आईफोन चाही? है, हमरे गाँव मेहरारून में कमी है? मेहरारू कंपटीशन बहुत तेज होए लाग है। का तू घर ही रहा तो घर आईफोन मिला, तो आईफोन 1.5 लाख का आवत है। अब जाओ कमाए के लइके आओ। जाई कमाए? हाँ, जाओ। मैं बहुत अच्छी तरीके से कपड़े धोता हूँ, इसको बिना कहे के चला आओ। हमारी वाइफ ना चला तो जाब कमाए। सही चला जाओ। अब मने का करब हियाँ, जब तुम्हें आईफोन चाही, हमें नहीं चाही, तब आईफोन जाई तो लेके आई, चाहे जहाँ से जाओ तो बैग लेके आओ हमारी लागे, हम रुकबे ना करब आज। आओ कहा आज के मेहरारून कहिया, जवन वो देख लीहे, चाहे वो सल्लाह चीज रही, वह खरती डिमांड करेला। चुप कर, मुंह बंद। किधर है? अरे काहे रोआवा थी, चला आइब हम 2-4 महीना में। अच्छा चला आइब, ना रो, ना रो। वह करती ना रही था, माई फोनवा करती रही था। का तुहाँ हम आईफोन लाइ दिया, ना रो, ना रो तू दादा, ना रो, घर द्वार देखियो, घर के बच्चन का टाइम टाइम पे दिया करो खाना पानी। लागत है कुल कहूँ चली गई का? ओ बिट्टी कम्मा। No, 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 no. अरे कहाँ चली गए हो? पानी वानी ले आओ। जियो, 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 बड़का भैया। हाँ, कुल भाई। अरे पानी वानी पिए रहन तेरे नामा मैया। उठाओ पहले से हले कुर्सी पे बैठो। कुर्सी पे बैठी? हाँ। और हाल चाल ठीक रहा? हाँ, हाल चाल सब ठीक रहा। काम वाम बढ़िया मिला रहा? हाँ, काम नंबर एक पे मिला रहा। तो हम चली थे चौराहा पे यहाँ, हेलो अपन आईफोनवा और पैसा कौड़ी सब है जौन बाद में कहीं नहीं ठेकेदार हिसाब करब, हाँ। अरे वही पीओपिया वाले काम वाम गए रहन, जौन सब लौटवे भाग जात है, ठेकेदार ले ले चला जात है। वही मम्मू कहन लाओ चला जाई। हेलो अपन आईफोन और हम चली थे थोड़ा जाई चौराहा उराहा घूम आई सब आई था। आईफोन मिल गया, देखी खोल के कैसे। क्यों रे? कैसे हमहू गाँव भर में देखाए, हमहू पाए गए। ए, का भाई, फोनवा ठीक रहा, चलत है बढ़िया? अरे, तोहार आईफोन ले जा, चलाओ। अब भाई, 1.5 लाख का खरीद के लायन है। तो आईफोन में चला, चला मोबाइल लाए। अरे, कसम से खरीद के लायन है वो। ई का हुआ? इहे तो रहा है डब्बा में। अरे दादा, हम 1.5 लाख के फोन लाइन, ई का साला निकल गए हो? लागत है ट्रेनों में कोनो चुराए ले। कसम भगवान लइके आए ना, हम लइके चले ना, आई फोनवा खरीद के, हम एको रुपया जेबिया में नाई धरे रहे, हम का जाने रहा। कोनो चुराए ले गए तब ट्रेनों में, तार किस्मतिये खराब है, तब हम का करी बताओ? गए 6 महीना कमाबो किहन, तो कोनो चुराए ले तब हम का करी? अच्छा चलो रहा दो, बाद में फिर खरीद लाए, या ठंडिया बीत जाए जो फिर चला जाब कमाए। चलो अच्छा, चलो बनाओ खाओ, पियाओ ना।